उड़ जा काले कावाँ, तेरे मुँह बिच खंड पावाँ, ले जा तू संदेसा मेरा, मैं सदके जावाँ। बाग में फिर झूले पड़ गए, पक गई मीठिया अमियाँ। एक छोटी सी जिंदगी और रात है लमिया लमिया। ओ घरे आजा परदेसी, कि तेरी मेरी इक जिंदड़ी। ओ घरे आजा परदेसी, कि तेरी मेरी इक जिंदड़ी। ओ, कितनी दर्द भरी है तेरी मेरी प्रेम कहानी, सात समंदर से भी गहरा आँखों में है पानी। मैं दिल से, दिल मुझसे करता है जब प्यार की बातें, सावन आने से पहले हो जाती हैं बरसातें। कि तेरी मेरी एक जिंदड़ी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। ओ घरे आजा परदेसी, ओ घरे आजा परदेसी। अहि रे दादा, ई सब तोहरे सब काव करत हो भैया हियाँ हो? हम सोची के गाना गावत हियाँ। अरे रे, कुछु ना बड़की अम्मा, हमरे सब रिहर्सल करत रहनी स्कूलिया में, यहाँ डायलॉग बोले थे ना, तो वह रिहर्सल करा जात रहा, गदर के शूटिंग, गदर का। हाँ हाँ बड़की अम्मा, गदर के डायलॉग सीखा जात रहा स्कूलवा में, यहाँ बोले थे ना हमरे सबके। चलो चलो चलो, अब हम तोहरे खाला से कहित है कि हुआँ इनका बकरी चरावे भेजत हूँ कि हुआँ गदर के शूटिंग करे के है। गदर के शूटिंग करे के हमार खेतवे रह गया है, तुहें का? चलो बताई। अल्लाह कसम बड़की मम्मी, कहियो वही उन्हें ना तो बहुत मरिहैं हमरे खाला, ये जान पइहैं तो बहुत मरिहैं मम्मी, ना कहियो। मने तू अपने आप का सोचत का हो? हम तोरे डेरवाई डराई जाबे, तोरे कसम खाए हम मान लेबे, हम जाब कहबे। बड़की अम्मा, हम तुसे अपने प्यार के भीख मांगित है, बहुत ज्यादा करबो तो मार देबे के लात जाके वैसे गिरबो। सकीना और तारा सिंह के बीच में यहाँ प्यार में बाधा न पड़ो। दहिजरी के पुतऊ, तू बड़का सन्नी देओल बनत हो, मार बब्बे तुहैं अकेला जाके वैसे परबो। अरे ददई रे ददई, अब इनके कुल के चक्कर में परो नाहीं तो अबे कुल ही पेल डरिहैं। अब भाग चलो यहीं से तू तुरंते मोटका। अब यही में तहार जान लो भलाई है, बिल्कुल गदर के इनके कुल के खुमार छाए है प्यार के। भाग लो यहाँ से, चलो सट्टे से। अरे ददई रे ददई, हम कहाँ कहाँ एका हेरेन देखो यादव गोलुआ के, हे हियाँ चपका है आए के। गोलुआ, ए गोलुआ, गोलुआ रे। अरे ये तो का भगवती माई उठाए ले जाए, तो काहे हमार मारे मुँहा मुँहा फोड़ आयो दादा? हमार नाम तारा सिंह है, काहे हमें गोलुआ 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 कहे हो? अरे हमार लाल, तो हमार गोलू हो, हम नाहीं जानी तारा वारा सिंह का। चलो घरे, चलो यार, हम सब्जी बनावे, नमक बरान हो, नमक लेके आवे ख दादा। अरे, हमार अम्मा काहे रोवत ही? ये शबाना, ये हमार अम्मा रोवत काहे ही? तू सनकाए गयो है का बिल्कुल से? ए, तू ही मारे बेचारी का धोए धाए के धई दिहो, फैटे फैट उड़ाए दिहो है। और कहा तो कि हमरे अम्मा मारा के है, रोवत काहे ही? हम तोहरे साथे शूटिंग वूटिंग ना कर पेबे, जानो? जाओ अपन दूसरे खेल लो, बनाओ अपन सकीना बनाओ चाहे रवीना बनाओ। आए? सही कहा तू। बाप रे बाप, तो हमसे बहुत गलती होइ गए। अब का करी हम? अम्मा, ए अम्मा, ना रो, ना रो, आओ चली। अरे मोरी मैया, ये तो बड़कनू जात है, पे देखिए तो काव कहिहैं। ओ मेरा दिल है दीवाना तेरे लिए, अरे हाँ तेरे लिए, तेरे लिए, तेरे लिए। अरे ललका, ललका, अरे तुम मुँह काहे छिपाई हो? देखो इधर देखो। अरे का होई गवा तुम्हें हो? उठाओ मुँह उठाओ अपन, काहे शर्मात हो? अरे ई का होई गवा हो? बोल बोल, जल्दी बोल, तोर के हाल एह मेर बनावा, बोल। अरे का बताई बड़कनू, ही सब लागे वनही शुक्ला मास्टर के यहाँ, हुए कुल से गदर के शूटिंग करवावत रहे, और दहिजरक पुतवा वहीं खेतवा में यहाँ शूटिंगिया करत रहा, वहीं पहुँच गयन। बस वही रिहर्सलवा में यहाँ हुआ का बिल्कुल सवार होइ गए सन्नी देओल के, बिल्कुल से शैतान सवार होइ गए, मारे समय फोर फाड़ डाइस गोलुआ। हाँ, हाँ। तो तू का करत रहू? तू नहीं मारी पाऊ रहा? मर तू चार छह लात ओका सारे के वहीं, हाँ? चलो, तू चलो घरे, आओ तुमका ससुरऊ के यहाँ तो बताई आज। मार बल्ले डंडे डंडा, डंडे डंडा, पर उनका मत तू डरावा सार के यहाँ। हो मैं निकला गड्डी लेके, एक मोड़ आया, मैं उत्थे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उत्थे दिल छोड़ आया। सरऊ, तोहार दिमाग खराब होइ रहा है, मारो ललकी के यहाँ फोर फाड़ डारो। बड़के दादा, उन्हें हम जानबूझ के नाई मारेन है, हम रिहर्सल करत रहेन, वे आए गई और तौलिक सन्नी देओल वाला वह डायलॉग चलत रहा, वह गुस्सा में हम मार दिहन। जितना मारे हो सार वका तुम, सार बार बार उखाड़ के हम धई दे, बता दीत है। अंकल, रहे दो, ना मारो अब। लियो, लियो सकीना, तहूँ ले लियो, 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 तरफदारी करत ही। बनवारी काका। का हो रे, का हो? केहू जियो या मर जाओ, हम्मे ऐसे कौनो नहीं फर्क पड़े वाला है। एक बात कान खोल के सुन लियो, हमार प्यार जिंदा रहा, जिंदा है, जिंदा रही। सरऊ, ज्यादा दिमाग खराब ना कियो हमार, बताई देत, मार बस सारे कचरी कचरी के अब्बे तू हैं। अरे तब तहूँ तो गलती किहो, तू बड़का अशरफ अली बन गयो, पाई गयो। चलो, यह लेबे रहो और का।